अरे बचाओ, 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 हमें बचाओ। अरे देख हमरे भागत है, क्यों खदियरे है पिछवा? अरे हमार दीदी के पिछवा मुड़ के देखे जाए, भागी के पिछवा मुड़ के देखे दीदी। खर्राटा मारत हो कि मोटरसाइकिल चलावत हो दादा? वैसे नहीं नींद आवत, मच्छर कुच्छर काटत है, तनी बा नींद आवत है, तब ये सब धई के हाँके रहत ही सलेंसर निकाल के। अरे बड़के, ए बड़के, मझली रे, छोटके, हाय रे बाप, देखब तीनों कैसन कुंभकर्ण का नींद लिहा बाटी। बाप रे बाप, पूरा गाँव महिया भेड़िया उधरान है। दौड़ दौड़ के हम आई तो देखी तो लड़कन कहिया, लेकिन इन्हन तीनों का तनिको फिक्र नाई है कि भेड़िया आई है लड़कन के उठाई ले गए। देखो कैसन सोवत बाटी, निडर दे। ओ हाल, एक तो इतना गर्मी नाई सोवे दियत है, दूसर मच्छर काटत है, और तीसर रतिया में पांच दफा ये बूढ़ा आवत है, देखै हमरे पाँव कहिया। है नहीं कह देखाई कहाँ भेड़िया भेड़वा उधरान है, इन्हीं के उधरान है, बाकी हमरे सबका तो नाई उधरान है कहूँ। का हुआ अम्मा, रतिया में तीन चार दफा तो आए भयू तू, हाँ नहीं कहे, ना इतना परेशान करो, कहाँ तुम्हें भेड़िया उधरान है, क्या कह दिस भेड़िया उधरान है, उधरान होते तो उते ना। अरे बच्चा, गौवा भरे में हल्ला भा है। और थाना से तो दो तीन पुलिस आए रहे, गौवा भरे में बताए के गइन बाटे। ठीक है, तब अब झूठ के थोड़ी ना बोले हैं। अच्छा जा यहाँ से, जाओ सो अपन, सब होशियारे बसा है। अरे जैसे तू है तैसे गौवा वाले है। देखो बउरहिया मानती नहीं है, हमारे जीव इतना डराता है कि का बताई। अरे हे जिज्जी हे, अरे जिज्जी, पानी बरसै लाग। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, छता पहिया हम गोहूँ फैलाई बाटी, बटोरबो नाई करे रहन। हाय रे दादा, कुल भीग जाई, सत्यानाश होई जाई। हे मझली, अरे मझली रे, उठ, जल्दी जल्दी बटुरवा ले चली के। अरे चलो जिज्जी, चलो दादा, चलो। ए बड़की जिज्जी, आओ चाय पी लियो, रोटियां खाई लियो। लाओ चाय वाय दे दे छोटका, पी लियो, चली कुछ काम बूत करी। देखत हो बूढ़ा रतिया भर सोवे नाई देती है। हाय भेड़िया, हाय भेड़िया, हाय भेड़िया, जीव कचुआए, जबकि कहित बाटे भेड़िया सेड़िया अपने यार नाई है वही। अरे तो माने तब तो, देखत हो जैसा लागत है उनके मुड़वा सवार है, पता नहीं कान कहाँ से जिज्जी उनके सनक सवार होई गए कि हमारे ही परेशान करे हैं। हे जिज्जी काव कही, रोटिया पोआ में तनी देर होई गए, दुई तीन रोटी पोए बाटी, थोड़े सब्जी बनाए न, चाय बनाए के उतारे है। एक्को बूंद लकड़ी नाई रहा हमार जिज्जी, कौनो विधा बनायन है। जाओ भौजी, तो तुम्हें बतावे के नाई चाही कहिया। हमरे सब गए हैं वैसे दो तीन बोझ लकड़ी काट ले जंगलवा में से। बच्ची साँझ हुवत रहा, आ जिज्जी बजरिया से तनी लेट में ही आई, तब नाई कहन कि चली जाओ जिज्जी लकड़ी कहिया। अरे हमार बहिनी, इतना झुरान लकड़ी, इतना झुरान लकड़ी कि चला जाओ ना तो बिना टेंगारी कहिया दो तीन बोझ लकड़ी तूरी लियो और तूरी के लेके चलाओ। अच्छा लाओ दो तीन रोटी दियो खाई पी और जाई थे जंगल से लकड़ी ले आई तो बाटे, फैलहार हो जाए खाए के पानी बनावे के लिए। बहुत मस्त चाय बना है। अच्छा भाई, मस्त चहवा है, ई पियत हो, लेकिन चलो जंगलवा से लकड़िया तूरी लावा जाए, नहीं तो मस्त खनवा नहीं मिली। अरे भौजी, वो तो हैया है कि पेट में पड़ा चारा तो नाचे लाग बेचारा। अच्छा छोटका, हमरे पास जाइत बाटे, दो तीन बोझ लकड़ी ले आवा जाई, काहे से पानी बूढ़ा आवा जावा करत है तो कोनो भरोसा नहीं है। ठीक, तो लकड़ी पथरी रही तो कम से कम ही तो रही कि हाँ खाए के पानी बन जाई। ठीक है जीजी, जाओ। देखत हो जीजी, कितना बढ़िया जंगल है। अरे दादा, मार झुरान झुरान लकड़ी, मना कहा तक कुल लादे जाई, एक डल्लफ लकड़ी होई। और बूढ़ा, हे यहाँ भेड़िया आया, हम भेड़िया आया, उनका तो हम भेड़िया भेड़िया सुनत सुनत कचाई गए हैं। सही कहे ललकी, आ चली होतनी हो झुकटवा जहाँ बाटा वहाँ चली तूरा जाए। चलो हमारे जिज्जी तूरा जाए रे, दिनम काव, हमें तो रतियम नहीं डर लागत भेड़िया सेड़िया के। कहे के नहीं चाही ना जिज्जी, गांव के जितना पुरखा पुरनिया है, ये सब अफवाह उड़ावन बहुते आगे है। कौनो बात होई जाई गांव में, सब जनिहैं। होई नाई जाई, होइबो नाई करा रही तब वही सब जनिहैं। सही बात कहू बड़की भौजी, जेतना पुरनिया है ये सब जरूर बतइहैं कि हमसे भूतवा बीड़ी मांगत रहा, लेकिन आजकल के जेतना लड़के हैं केहू से केहू बीड़ी नाई मांगत कि हाँ केहू से आए के कोनो भूत प्रेत बीड़ी मांगे। अरे बक, पहले के मनई बीड़ी पियत रहे तो बीड़ी मांगत रहे भूतवा, अब के मनई चाय पियत है तो चाय कैसे मांग पइहैं? अच्छा आओ चली हो हरियन चली। ये मैया, कितना घना जंगल है। देखो, सबेर होइ गया है एकदम, ठीक है, लेकिन तबो पूरे जंगलवा में अन्हियार अन्हियार देखात है। देखत हो जीजी, कब्बे से नाई चला जात है, लेकिन अबहीं ओराबे नाई करत है। अरे हमार जीजी, ई कौन जानवर बोलत है? अरे बक तोरी के, कौनो मनई हुए, चन्ना पानी का आए हुए, पेट वेट पिरात हुए, डकरत वकरत है। अरे जीजी, झरिया में कुछ खुरखुरावत है का? लागत है बूढ़ा वाला सक्कवा तोकरे पकड़ लीस है। जैसे वह भेड़िया भेड़िया चिल्लात ही हरदम, रतिया में पांच दफा देख के जाती हैं, जगाई जाती, सोवे नाई देती हैं, तैसे तोकरे उ सक्कवा पकड़ लीस है। नाहीं हमार जीजी, डर लागत है हमरे बहुत भयानक। चाहे डर लागे चाहे सर लागे, बिना लकड़िया तूरे अगर गए ना तो बूढ़ा हड्डिया तूर दिहैं। चलो जीजी, तो आओ झलियन चला जाए, यहाँ तवक्कल झुरान है नाहीं। हे जीजी, अब तो हमें कंफर्म होइ गया कि भेड़िए हुए। भौजी नहीं काए, हमें तो लागत है कि केहू बैठ के ही झलिया हमरे सबका डरवावत है कि लकड़िया तूर के ले ना जा पावे। लेकिन एक बात ही जान लियो, चला उधरिया चला जाए, जे हमरा पाँव के डरवावत होई ना, तेही चलो पकड़ के तूर दिया जाए, ऐंठी मिमोर दिया जाए। चलो जीजी, हम तो बाबू पीछे पीछे बाटी, मौका लागी सरपट्टा निकर दिया। ए मोरी मैया, एकदम अन्हियार गोड़ो है। अरे दादा, यहाँ आए पहुँच गवा गए। लागत है जीजी, आज पूरा जंगलवा छान मरवाए देबू। अरे जीजी, ओए भेड़िया हुआ है। अरे बक, ई बड़का कुकुरा हुआ है। ले आ, आ, तू, ले, ले। अरे मोरी मैया, भागो, भागो, भेड़िया हुआ है। अरे चल दे भतारा काटिन, जल्दी जल्दी चल। अरे मोरी माई रे दादा, अरे बाप रे बपई हो, अरे चल रे भतारा काटिन। अरे दौड़ो रे भतारा काटिन, भागो, भागो, जल्दी जल्दी भागो। अरे मोरी मैया, हम उतना दौड़ी नाहीं पाइत है। मरवाए ढारे जीजी, मरवाए ढारे, कुछ नहीं। एनन भतरा काटिन हल्लुक देहे कि फुरफुर फुरफुर भागत ही। लागत है हमें तेज ताकत लगावे के पड़ी। अरे हे जीजी, हे, हे जीजी। अरे बहिनी, हमें भागे दियो, जे जिंदगी रही तो मिला जाई। हे जीजी ना हो जीजी। गोड़ लागो! गोड़ लागो! अरे और जोरे चिल्लाओ बच्ची, और जोरे, और जोरे चिल्लाओ। और दौड़ो गन गन गन। और खूब तेज तेज चिल्लाओ ताकि के बचाव वाला मिल जाए। अरे भौजी, चिल्लाहू के लिए मैं अकेले चिल्लाई, सबे मिलके चिल्लाओ ना। अरे जीजी, हमहू के लिया चलो दादा। अरे मोरी मैया रे, अब न आइब कहियो जंगले पंगले रे दादा। अरे हमार बहिनी, अरे दादा, हमें नाई पता रहा बपई, हम तो जानत हन पुरान पुरान जंगले में सब रही हैं, हमें कौन पता हमरहू पयो के जंगलवा में दहिजरक पूते आई गए रे बपई। अरे दादा हो, अरे गोड़ लागो, गोड़ लागो, अरे हमरे पाँव के मारे ढारत है, अरे भेड़िया आया है, अरे गोड़ लागो, अरे दौड़ो, दौड़ो बच्ची दौड़ो, अरे दादा भागो। अरे हमार जीजी, पुरनके जंगलवा में रहे पावे तब तब ना, पुरनका जंगलवा में मैया दहिजरक पूते मनावे पहुँच गए, वहूँ रहे के लिए। अरे हमारे जीजी, आज हमें खाई लिए। आज हमें खाई लिए भेड़िया। अरे बचाओ, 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 हमें बचाओ। अरे देख हमरे भागत है, क्यों खदिया रे वह पिछवा। अरे हमार जीजी, के पिछवा मुड़ के देखे जाए, भागी के पिछवा मुड़ के देखे जीजी। अरे बाप रे दादा, आई दहिजरे पुतवा हमरे पे कमा ढारी आज दौड़ाए दौड़ाए। अरे मोरी मैया, अरे दादा, हम तो जानी बुढ़िया हमार झूठे कहा दिया है, हमें नहीं पता रहा कि हमरहू गउँवा में आई जाई है राम। हम तो जानत रहन कि का होत है, जंगले संगले में रहत है, ये कुल नहीं है, लेकिन दहिजरा का पुतवा यहूँ आई गए रे बपई। अरे हमार जीजी, गुस्सान बहुत जोर है, बहुत जोर गुस्सा, एक दौड़ाए पकड़ पाई हमार जीजी, तो यह मैं नोच नोच खाई कि अब का बताई। लेकिन जिज्जी, अब जंगले फंगले आवा नाहीं जाई कबो लकड़ी पथरी खातिर, आग लागे जाए। घर हमरे सबके लिए है, जंगल जानवरन के लिए है। अरे हमार जिज्जी। अरे जिज्जी, लाई पेड़वा चढ़ के बैठ जावा जाए, नाहीं मार डारी हमरे सबका। अरे भौजी, हमहू के खींचा ऊपर आ। अरे हमहू खींच चढ़ाओ रे, कैसा हो? अरे जिज्जी, अब तुहें कवने में टुचती खींच पावा जाए, तुहें खींचत तो अपने हमरे चली जावा जाई। यही से कही थे कि जिज्जी थोरे कम खाओ, थोरे कम खाओ, लेकिन नाहीं मानत तू, धसाए धसाए खाती हो। अरे भौजी, लागत है आज तहार मोटापा ना हो, बिगौए कम करी। अरे मोरी मैया, अरे दादा, अरे हमार बहिनी, कैसो बिदा हमहू चढ़ी गयन, नहीं तो हमें डर रहा कि हमें खाई ली, आज तो हम बचब नाई। लेकिन बाबू, ऐसे अगर चार दिन बिगौआ हमें दौड़ाई दे ना, तो वैसे हम अधियाए नहीं, तिसरियाई जाबे। हाँ, सब कहत हिन, "मॉर्निंग वॉक करो, मॉर्निंग वॉक करो", दुबराई जाबू। हम दुबराब उबराब ना, ऐसे दुई दिन बिगौआ और दौड़ाई दे, बस देखो हम दुबराई के एकदम खोइया हुई जाब। अरे हमार जिज्जी, जो कहूँ पकड़ लई गए। लेकिन एक बात नहीं समझ में आवत है जिज्जी, तुम्हें तो देखे भूत प्रेत डेरात रहे, आज तो एक ठो बिगवा से डेराई गए। वाह रे दादा। अरे हमार बहिनी, ना गति पूछो, ना गति पूछो हमार बहिनी, ना गति पूछो। अरे दादा, दौड़त दौड़त हालत खराब हुई गई। अरे हो देखो भौजी, हो देखो, आई गए बिगौआ, हो देखो। अरे हमार जिज्जी आई गए, आई गए हमार जिज्जी। कैसे बचा जाए? अरे चुप रे भतरा काटी। अरे जिज्जी, जो कहूँ जान गए कि ऊपर है नु तो उधारियन ताकत है, तो एक कई छलांग में हमार जिज्जी हमार करेजवा काढ़ के खाई ली। अरे चुप रहो रे, चुप रहो रे भतरा काटी। बड़की भौजी घरे कैसे चला जाई? ई दहिजरा पुतवा तो जाही के नाम नाई लेते रे दादा। अब बच्ची का बताई, खाली मजबूती के साथ पेड़ पे चढ़ के बैठी रहो। हाँ, नाहीं तो जो पाई गए ना तो राम देख ठो चुरखुसना नाहीं छोड़ी देहिया में हकर। जिज्जी कहत रहे ना चलो जंगले संगले, ना चलो, ना चलो, लेकिन तू ही बहुत ढीठ रही हो। अम्मा केतना बोलत रही, लड़का बच्चा लइके एतना फुर्सत से ना सोवो। अरे तो अम्मा बतिया क्यों मानत रहे हो? अरे दादा, हमें विश्वास नहीं परत रहा। हम जानी अम्मा हुआ पुराने जमाने का, अफवाह हुआ सुनी हुई है, तब फिर कहत हैं। अरे दादा, गिरन, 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 अरे मोरी मैया गिरन। अरे जिज्जी, बिगौआ खाइस, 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 खाइस। अरे दादा, खाइस। अरे मैया, अब तो मर गए लागत है। अरे दादा, बूढ़ा से कह दे, हमार रोटी भात कह दे। आहे, ई बिगौआ कहाँ चला गए? उरी मुरी माई, कहाँ भाग के गवाई? अरे हमार जिज्जी, बिगौआ तू डर के मारा भगा हुआ इस तरह से कि ऐसा ना हुआ, मोटी बाटी तू चार दफा हमरे ऊपर गिर पड़े। अरे मोरी माई, तो चमत्कार होई गए। बिगौआ हम एक देख के गन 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 भाग गए। अब उतरी आए मछली। अरे हमार जिज्जी, भाई हम नाई उतरब कुछ देर। तू देख के भाग गए, लेकिन हमें देख के चला आई। माई हमार, अन्हे देख के चला आई। उतर। अरे जिज्जी, एक तो हमार मासो मीठ मीठ हुई, दूसर सुनर हुई हम। जान लियो हमारा ई जिंदगी का बांधा हमार सुंदरता है। अरे भौजी, डर तो हमरहू लागत है। बच्ची जाओ, तू उतर जाओ, यही मारे हम कहूँ आई जाए नाई पाई थे। अब जब आई गए बिगवा सिगवा महाराज ना, तो उन्हें जवन कुटाई कूटब, जवन कुटाई कूटब, जवन कुटाई कूटब कि उन्हीं का जनिहैं। हमार जिज्जी, इतना आतंक कायम कइ दियो ना कि बिगवा सिगवा तहार नाव सुनते ही भरे में भाग लिए। तो भैया बहिनी बाबू लोग देखो, जंगले में अगर मनई जाए लागे तो फिर जानवर कहाँ रहिहैं? तो यही नाता कहित बाटे कि जंगले में केवल जानवरन के छोड़ दियो, जंगल जानवरन के लिए रहे और मनई लोग अपने अपने घरे रहो, ठीक है? जब तक ये आन्ही आफत चलत बाटे तब तक भाई अपने लड़कन बच्चन का सुरक्षा आप स्वयं करो। यही के साथ ही आप सबसे विदा लेत है। हमार वीडियो कैसन लाग कमेंट करके आप सब जरूर बतावा जाए। जे चैनल पर नया हो तो चैनल सब्सक्राइब कर लियो, वीडियो को लाइक कर दियो। और हे अब तो उतरी आओ रे ललकी। आई जा हमार जिज्जी उतरी का आई, पेड़वा पे इतना बढ़िया बयार लागत है कि मन कहत है दुई नींद मार लियाई। आ हम तो कहित बाटे जिज्जी तुहू वही पेड़वा पे चढ़ा उतरा करो ताकि तुम्हें मोटाई के दवाई न खाए के पड़े, दुबराई जाओ वैसे। अरे चुप रे, चुप, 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 भतरा काटी, चुप। सबके सामने कहबे कि हम मोटाई के दवाई खाई थे, हम सबसे झगड़ा करी थे कि हम मोटाने नहीं ठीक ठाक है। हाँ, तो है। हइये हो जीजी स्मार्ट, तू तो हइये हो ब्यूटीफुल।